देखा तो भइया, तब से हम परेशान बाटी, खेते मइहाँ अकेले पूरा काम कर डारेन, और ई मोटकी पता नाहीं कहाँ कहाँ रह गई। इहो नाहीं सोचत बा कि चली पानी वानी लिहे चली। अब की बहुत गोभी भा है, ई गोभी बेच के अब की मोटकी खत्ती कुछ बनवा उनवा देबे, तो ना मोटकी खुश होइ जाए, सेवा सत्कार हमार तो ना करे लागे। बताओ, लेकिन दुइ आए नाहीं, इहो नाहीं सोचत बा कि अकेले खेतवा में परेशान हुई है, चली पनिया उनिया लिहे चली। आए गई मोटका, तू इहो नाहीं सोच कि लाओ पनिया लिहे चली, खेतवा में अकेले बैठा परेशान हुई है। अच्छा का करे आए बाटी वैसे छुच्छे हाथे तब? हम कहें चली देखी खेतवा में बैठा अकेले करत का हो तू इतना देर से ना। कुल होइ जाए भइया, दुनिया यहर से वहर होइ जाए, धरती उलट पुलट जाए, लेकिन ये मोटकी के सक्का के बीमारी ना आ जाई। मने खेतवा में बैठा हम काम करित बा, पूरा खेत निराए डारेन तब से हम, और हियाँ हम काव करबे? देखो झिनकू बप्पा, ई सक्कई सक्कई कहि के हमें कचुआओ ना, वैसे घर से परेशान बाटी और यहूँ ना परेशान करो हमें, ठीक बाटे? का भा, काहे इतना गुस्सात बाटू? का भा घरा, बताइबू हमें तू? शहरी लड़की से अपने भाई बियाह कराए दियो तू, ना उ कुछ करे ना धरे, घर से बाहर लइके पूरा काम वही कर डारी थे। हर दूसरिया अपने नैहरे पहुँची रहती हैं, हियाँ 2-2, 3-3 साल बीत जात है, हम नैहर के मुँह नाहीं देखे बाटी। अम्मा हमरे बलात बलात कचाई गई, लेकिन तो हम जाइत नाहीं तोहरे नाते कि हाँ का करबो तू यहाँ बैठा अकेले, कैसे खाबो, कैसे पीबो, कैसे का करबो? नहीं, ई बात तो तोर सही बाटे, ना तो कुछ करत ही ना धरत ही, हमेशा देखी तो 24 घंटा सोते रहत ही। हम कुछ ना जानी, उन्हें बुलाओ घरे, आवे हुए, या तो हमार उनके बाट काल के कह दियो, और या तो काम बांट दियो। वो घर के काम करे, हम बाहर के काम करब पूरा, नहीं तो हम फिर जनतो नहीं काव करब। अच्छा, एक बात बताई मोटकी, अब की गोभी बहुत भय बाटे, ई गोभी बेच के अब की तोका खत्ती कोनो चीज बनवाई देबे, ठीक बा? देखो, हमें बाती में भुलवाओ ना तू, ठीक बा? चलो घर चुप मार कहिया, और ही लगे फरिया दो पूरा, नहीं तो फिर हमसे बुरा के होई नहीं। खाना पानी तो तोहार तू बोलिए बंदी कह देब हम, कुछ देब नहीं आज के बाद तुम्हें हम। चलो दादा, चलो, आज हम कुल क्लियर कइ बाटे एकदम सरा। सुखवा, ए सुखवा, निकर बाहर तनिस तो, तोसे कुछ बतुआए के बाटे। जब से तोर बियाह भय, तब से ते घर में घुसरा रहत है, मेहर मऊगा होई गए है का? का हुआ चिल्लात बाटे? बताओ, का? बोलो, का बतुआए के बाटे तुम्हें? देखा तो झिनकू बप्पा, कौन मेर बोलत बाटे ये? अब हम कहते हैं तो कहते नहीं, तू ऐसे कहत बाटे। देखेन, देखेन हम बताई थे, रुको। बताओ, बताओ, जल्दी बताओ, हमरे पास टाइम नहीं है, ठीक है? देख, तोर मेहरारू हमेशा जब होते तब सोत रहत ही, कुछ न करे न धरे। तोरे भाभी अकेले परेशान हो जाती, घर से बाहर लइके पूरा करत ही। अब तहीं बताओ, वो हमेशा सोई तो ई ठीक है? वो हमारे मेहरारू हुए, चाहे करे और चाहे सोवे, तोहरे सबके छाती काहे फाटे? क्या हुआ जी, क्यों इतना शोर मचा रहे हो सब लोग? एकदम से चिल्ला रहे हो भेड़ बकरियों की तरह। लेव, आई गई एनहू, एनहू कमी रहा खाली खाल, हाँ। अरे नाई जानी हो, ये लोग कहत हैं कि तू काम नहीं करती हो, हमेशा सोई रहती हो। मैं क्यों करूँ काम? मेरे पापा ने इतना सारा दहेज दिया है, मोटरसाइकिल दिया है, सिकरी दिया है, अंगूठी दिया है, सब दिया है, तो मैं क्यों काम करूँ? अरे तो का तू हम्मे दे दिए हो? दहेज दिए हैं तोहरे दादा, तोहरे मर्दे के दिए हैं, तोहरे मर्दे के सिकड़ी अंगूठी दिए हैं, तोहर मर्द चलावत है मोटरसाइकिल, का तू हम्मे कुछ छुए के दिए थियो? देखो भैया, अब एका ज्यादा उल्टा सीधा ना बोलियो, एक बात जान लियो। हम कुल जान लिहन और कुल सुन लिहन। अगर जो घर मा रहे का है तो काम करे के पड़ी, अगर जो नाई काम करे का है तो बांट के अलगे कर लियो, अपन अलगे रहो, बनाओ खाओ, काम करो, खेती बाड़ी कुल देखो। हाँ ठीक है, ठीक है, बांट दियो, हमारा अलगे कह दियो, हम बनाए खाए लेबे। अरे तो दूरे हटो, ई का मुँह पे तो चढ़ी आवत हो, छोट ही छोट के निहायत रहो।